अबे बहिरा नहीं है, यानी क्या कर 10, 20, 50 तो मिलबे करी। बाबू कही के आज मुर्गा बनवाओ। चल तो देखी बाबू कहाँ बाटे। अरे सारे देखा, कहे रे देखवार आवत, हाँ, अच्छे से कपड़ा पहन ले, जैसे सार कर्जे के वसूले आवत है, मंगता सार, सारा सार सज गया है। अरे सारे करवाई बेइज्जती। एका सारे बहिरे कहे चल धान निराव, कि सार अबे तक नहीं आई, बतावा। चला गए मशीनी में सार, कहानी जहाँ घूमे लाग। अब हमइन के धान पूरा निरावे के परे। बूढ़ा चली गई नैहरे, अबे तक अउबो नाहीं भई। पूरा परेशानी भरे मुड़े पे बा। अब का बताई, धनवा निराइन दी अब। हाँ ससुरउआ आइ गए बहिरऊ ना, मार के सही कइ देब। सारे बताओ घूमते रहिहैं, अब बुढ़ापा हम चली घास निराई धान की। अरे गोरकी पतरकी रे, जय हो। अरे गोरकी पतरकी रे, मारे गुलेलवा जियरा उड़ी उड़ी जाए। गोरकी पतरकी रे, मारे गुलेलवा जियरा उड़ी उड़ी जाए। अरे सैया संवरका हो, जय हो। अरे सैया संवरका हो, मारे गुलेलवा जियरा उड़ी उड़ी जाए। बताई, आज है बूढ़ा लगे फोन करब कि चली आवो, नहीं तो हमहू चला जाब कहूँ। किनारे चली गए यहाँ हुआ बना बनावा खात नहीं, हम परेशान हैं। जाए से पहले खाना चला। बहिरे सारे का आवाज आवत है, कहाँ बा? अच्छा, वह सा नाचत है। रुका सारे, आवत हो का आज बताए। करे बहिरा। जब से गइला छोड़ के हमके ससुरवा। ए बहिरा। करे सारे। देखा सा, रुका आवत है सारे बताई तो का। कबो बाबू? अरे सारे, ई बताओ, तोका कहे रे सारे धान निराई डाया, जाते मशीन निराई नहीं पाया। आओ। अरे ससुरऊ कहे रे तोका धनवा निरावई के। अरे सारे तोसे तो हम उबियाई गे। हाँ बोला, तेज से बोला। अरे सारे कहा ते धनवा निरावई के कहे रहे। अरे तो यही बारे तो आवत रहे है। तोका सुबेरे भेजे हम कहे जाते मशीनी पे, और तू धान नहीं निराय पाया। अरे तो चला करे घूमत, हम का करे? इतना पड़वा ऐसा ही किया तू ससुरऊ, घूमबई करब्या। तोका का जौन काम कहा है ओका न करब्या। एक एक टाठी सारे खाता है, लेकिन का बताई, सारे से मोटान जाता है, लेकिन काम कौनो क्रिय के नहीं है तो। गरिया है जिन बता देता ही। यार ससुर के देखा, ऐसे सारे साहू परेशान है, कहा था सार गरियावत हाँ। का बताई, फोन आवत है का केहू के? ठीक है कया। Hello, hello. का भवा भैया? के बोलत है? अरे हम राम मिलन बोलत है भाई, के बोलत हा? के आ? अरे आ के हुआ, रुका रहा, बतावत है। का बतिया है भैया? गरियावत हा तो का? चुप सारे, गरियावत नहीं है, रुको रहो, बात करे दे, बतावत है। हाँ ठीक है, ठीक है भैया, आवा, आवा, लड़कियों वहाँ देख ले, आवा। ठीक है, रखा। का भुआ? चला तो देखवार आवत, हाँ देख ले तो का। का भूसा लई चले क्या बोरा में? भूसा नहीं पगलऊ। तो? अरे तोहार देखवार आवत, तोहार बियाह होए, दुलहिन आए। अच्छा, तो चला फिर। हाँ, चला। आवा। चला। अरे राम हो। ए, ओढ़ के रजैया राजा चुम्मा लैला, तनी हम तोरे टपकी। चली तू हमरे हाँ, सारे काहे ना चपकल है? सारे बियाह नहीं होता, चपकी चपका पहिले करवइया, हाँ। का कहत हा? अरे सारे देखवार आवत, हाँ, चला पहिले देख ले तोहका। बियाह हो तब सारे चपकी चपका करे। तू हरदम मरबे करत है हमका जब देखत है। ससुरो, वैसे काम ही करा था तू। बतावा, बियाह होते ना, वो छिनराई पहिले चालू करे। आवा। चला। अरे भैया, गाड़िया हमरे का होई गे? भैया, साला अगुआ फंसा दे छिनारी के हमका। साला दिमाग खराब कर दे बा। अभी बतावा, अब बेटवा एठी बा, गुडुआ, उ कहिस बाबू वहीं मिलब, साला पता नाहीं घर दुआर देखे बा कि ना देखे बा, कहत बा वहीं आए। मोबाइल ये दे भाई, ये तनी फोन करी। हेलो। का हो बाबू? अरे कहाँ है बेटवा? अरे यार, ही रस्तों में बाटी अभी। अरे यार, तू जौने नारे खोरे में तो हमका लिया के आया, पता नहीं है मालूम कुछ, और का जानी कहाँ पहले पहुँचा है। अब का बताई, कहे ना अगुआ कि सही बाटे लड़िकवा, हम कहे चला बाबू देखी आई। चला ठीक है, आवत ही, तनी देख लिया घर दुआर सही से। अब आवत ही, सामने फिर बातचीत होए। या ठीक है बाबू, देख लेबे, हाँ, लेकिन ठीक है, फोन रखत ही। और भैया को एक ठो उहुक लिया है तो आ दोस्तुआ। ठीक है बाबू, जानता हा। लूला लंगड़ा काना बहिरा जिन देख्या, नहीं जान ला गुजारा होए दीदी के हमरी। कहते ना कहावत कही बा। का? सोना परखा एक बार। हाँ, मनई परखा बार बार। तो हम इतना ना है, हम ऐसे नहीं बुढ़ाई गए, बरवा हमार पाक गा। सही है बाबू। दाढ़ी मोछ पाक गया है, 70 साल को होता ही बचवा। ले भैया, फोनो पकड़, चल। चला भैया। ए बहिरा, बहिरा, अरे सारे तो हम भी आई गए। अरे राम हो, बूढ़ा चली गए हैं नैहरे, हमका आफत दई चली गए हैं। अरे राम हो। का भो बाबू? अरे कहा तही बेटवा? हाँ। कहा देखवार आवत हा। और जा अच्छे से कपड़ा पहन ले हा। जानता हा? बढ़िया से कपड़ा पहन ले हा, तैयार हो जाया। और दू ठे लाख कुर्सी पहले ही धई दे, तब जा तैयार होआ। का रे बहिरा, ए बहिरा, ए ससुराऊ। का हुआ? कहा तही तो का तही देर से कुछ। का? गाय भूसा चलावे के है? ले देखा। कहा तही सारे जा कपड़ा पहिन ला, देखवार आवत हा, तेंगा भूसा लावे देर होता है। तो? अरे जा कपड़ा बढ़िया पहिन ले, तोहार देखवार आवत हा। तोहरो बियाह होई जाए ससुराऊ, नहीं जैसे रड़ुए मरबे। अच्छा। का जात है यहाँ? जा, जा कुर्सी दू ठी लाई दई दे तो फिर जाए, ठीक है? का? मिठाई लावे क्या है? अरे कुर्सी कहा थे, कुर्सी। अच्छा, कुर्सी लावे की है? हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ला दे दी। जा ले जा। अरे राम हो, ई सार जीव बिया ले बा। का बताई, एका 20 दान सारे बताओ के बाद एक काम का सुनबो नहीं करत। अरे ले, राम। पकड़ा। एक ही ये धई दे। हाँ। धरी है, ठीक। ठीक है, हम जाते कपड़ा उपड़ा पहने। हाँ, बढ़िया से कपड़ा पहन ले, तब आए, ठीक है? ठीक। जैसे बुलाओ वैसे चला आए। हाँ, हाँ। अरे, चला सारे बहिरे के भेज दी नहीं, तैयार होए बिना देखवार के इंतजार होता है, आई जाए तो फिर बात बने। अरे एक बात सुना सजनी, गठियाइल चुनरिया में, बिना बोल पहुँच जाए, चला यार, बहुत जल्दी नहीं, देर हो रहा है भैया। अरे भैया। अरे राम हो। कहाँ यार? पाथर कहाँ से आई है? पाथर सारे देखा दई तो का? भाई, भाई यार। अरे राम हो। अरे भैया। चार, चार आँख लगाए है, देखात नहीं बा, पेरी देता है। अरे भैया, रस्तवा में तू का करता है? तोका रास्ता देखात, अपने दुआरे बैठा, तोका रास्ता देखात है। अरे भाई, का बताई भाई, रास्ता भुलाना है। रास्ता भुलाना है? हाँ भैया, देख, लड़की जात रहे घर देखे। तो आराम से जाए के चाही, तो तू अच्छा भैया, ये बता देते हैं, राम मिलन घरा कौन आ? राम मिलन के? राम मिलन तो हम ही नहीं भाई। अरे भाई वाह, तोहिन कहे रहे, हम ही भाई आए, यही जय राम। जय राम भाई। हे भैया, गाड़ी खड़ी के आओ। का यार भाई, तो हमका तू निपोर देते हैं। अरे भाई वाह। देखा ना, बुढ़ापा, शरीर या जान कहाँ भवा। अरे यार, गदेला के बैठाए यहाँ लड़किया इतना बड़ा, ओका नहीं चलावे देत है, बुढ़ाई दाएं चलाउबे तो का करबे? अरे भाई, का करी भाई? अउ का हाल है भैया? भैया, सब ठीक बा भैया। हमारे बेटौना पहले ना रहा, कहीं हम पहुँचा ही। बेटौना? हाँ। हाँ, बेटवा बेटवा नहीं आए भाई, कौनो गदेला हमरे किहाँ नहीं आए सबे। अरे भैया, फोन करी कही बाबू हम पहुँचा ही। तो काना कानी पढ़ाए होए, कहूँ का हो जानता है। हाँ भाई, मौसम बहुत खराब है। तो भैया, बहुत जल्दी में कतो जवैया है, दूसरे के गदेला बगल लिया है, का यही? अच्छा, अच्छा। ना, लड़कियों बोल के भैया देख ले। लड़कियों बुलावत है। ए, बेटवाया, बेटवा हो, अरे जल्दी आवा, पानी हाथ में ले आया बेटवा। चल भाई, तैयार उैयार तो हो गया ही। आज देखी बाबू कौनो गाँव में लिया चला। अरे बहिरा नहीं आई, आज नहीं क्या कर। 10, 20, 50 तो मिलबे करी। बाबू कही के आज मुर्गा बनवाऊ। चल तई देखी बाबू कहाँ बाटे। अरे सारे देखा, कहे रे देखवार आवत, हाँ, अच्छे से कपड़ा पहन ले, जैसे सार कर्जे के वसूले आवत है, मंगता सार, सारा सार सज गया है। अरे सारे करवाई बेइज्जती, जाई समझा दी सारे का अच्छे से। का बा भैया? हाँ, आवत है भैया, आवत है, लिया लड़कियों का आवत है। अच्छा भैया, जा। हाँ। बाबू, आई गे। आई गे। आवा चली, कौने गाँव मांगे चलबे जगेसरगंज में? अरे सारे, तोहका कहे रे देखवार आवत, हाँ, बढ़िया से कपड़ा पहिन ले। तू सारे मंगता तरह सज गए। ज्यादा भीख मांगे कटोरा ले ले है, हाँ। का कहा कहा? अरे ससुराऊ ना कटौबे हमार, भीख मांगबे गाँव में। का कहा? अरे ससुराऊ कहे रे तोहार देखवार आवत, हाँ, बढ़िया से कपड़ा पहिन ले, हाँ। अरे, केहू बीमार है? या देखा, कौन बीमार है रे? सारे तोहार महतारी के बन नहीं है रे, और सारे हम तो ही बाटी के बीमार है। ससुर कपड़ा पहन के आओ, जा जल्दी, अच्छे से कपड़ा पहन के आओ। पहले ना बता पाए, इतनी देर से तैयार करवा जात, कहा था जा दूसर पहन के आओ। अरे राम हो, तो का ससुर एका थोड़ू गए रे, मंगता बन गया। जा जल्दी कपड़ा पहन के आओ, देखवार आया, बेइज्जती हो जाए ससुराऊ। चलो ठीक है, जाते हैं। हाँ, जा, जा, जल्दी जा। अरे राम हो, ई सार बहुत हरामी होइ गया है। सारे सुनामो नहीं करत, एकर महतारी छोड़ के चली गए यहाँ। भैया परेशान जिन हुआ, आवत है हमारा लड़कवा। अच्छा, अच्छा, बाबू, ठीक है। बाबू। अरे बेटवा, हाँ। या देखा, आई यहाँ देखवा, देख ले तो का, और तार बियाह हो जाए। चलो ठीक है बाबा। हाँ, हाँ, अपन भैंसिया खरीदे हैं। भैंसिया नहीं, तो देखवार है, देखवार। अच्छा, देखवार है। और ससुर सही से बोले, जानता है, नहीं कि जान नहीं है, बियाह होता है। अच्छा। हाँ। ठीक है, ठीक है। नमस्ते। नमस्कार। लड़कियों का संस्कार सही लागता है। देखा बेटा ना, हमें पूछ ली तो मालिक भाई उहे है, कमाए धमाए देत है, हम मालिक तो हो ही हैं। देख ला भैया, जो पूछे को। अरे बाबा, हमारा बेटौना आज क्या उहे मालिक का है, सब खर्चा खुर्चा उहे, हम बुढ़ाई दान कहाँ करब, बियाह शादी हुई करे क्या है? अरे यार, तोहार लड़किया का ही कहाँ बा, कब तक लखी जाए? हमका ठीक ठाक है, वो आवे तो है। अरे आ गया भैया, तोहका कब से लखा तही यार, कहाँ रहा? चली काम है, खेती बाड़ी में देख। अरे ये इनका। हाँ। आओ ठीक है बेटवा, ये बतावा कहाँ रहा तू भुला? हाँ, ठीक से लागत। अरे भैया, जो वो पूछे वो पूछ लिया, जानता बहुत देर होता है। अबे जाए जाए खेत निराव तीन हमका। बाबू। ना पता है भैया, पूछ लिया यार, ठीक है, तोहका मालिक बने ही। पूछ लिया। तो भैया, हमरो का बात है? हमारे? अरे, कुछ करवा का? अरे, मतलब, हमारे बेटौना के? हाँ। हमारे बेटौना नाम है अतुल। अतुल भैया? अरे भैया, क्या बात है, कहीं नया सब बा यार। अरे भैया, तू जानत नहीं आजकल के लौंडन के। अरे भरवा बतौबे तो मैं जानब। जानता के भाई, ये ना शर्मात है। अरे तो ये शर्माए क्या है? अब का करा जाए, देख लिया, लड़किया हमार बहुत बढ़िया है। अच्छा, ठीक है। आपको में की बा। ए बचवा, कितना पढ़े आप भैया? तो भैया कुछ बोलते नहीं का? अरे भाई, 10वीं तक पढ़े हैं, हम बतावत हई। अरे यार, बियाह तो का करे जाए कोजी? तो पता है क्या था? यार भाई, ज्यादा बोलत है, लड़का से पूछे काहे ना? ए भाई। अच्छा। हाँ। पूछा तो। पूछी? ए बचवा, कितना पढ़े आ भैया? देख ले बाबू, गरियावता हमका। अरे गरियावा नहीं यार, अरे भाई जान जाइहैं, बियाह ना होई। कहा बाबू, कहा कहाँ? कहा कहाँ कितना पढ़े अहा बेटवा? 10 तक पढ़े ही। आए सुने नहीं का भाई, 10 तक पढ़े बा कहा तो है। 10 तक? हाँ। अच्छा, और का का कइ लेत है? का कहा था बाबू? अरे यार, कहा तहाँ, का करा था? हाँ, नहीं, फिर इसके फंसावे ना, ना, जिंदगी ये खराब। ये अगुआ साहब बहुत गद्दार आदमी है। फंसावत है, पकड़ का। का कहत हो? जौन पूछे सही सही बताया। हाँ। और हाँ, हरुआ जे बेटवा, का बियाह होए हम जब तक जियत ही। गाड़ी उड़ी चला लेते बचवा। बोल, बोल। का कहत ह? ए बाबा, हम चल। तो हाल क्या है बहिर? तू हमका छुपावत हा? अब अपने लड़की के हम जिंदगी हियाँ खराब करब ना, अहिरे बहरे लंगड़ा लूलक तू अनहरे हम। अरे नहीं भाई। और का यार, इतनी देर तबे से हम कहे का बा, बहुत मीठ मीठ चुआ चुआ भाई तू बतलात हा। देख ले बाबू, फिर गरियावत हा। गरियावत हा? हाँ। अरे नहीं रे। तो? हे बेटवा, चला चली। अरे भाई, ये बहिर नहीं जानता, बियाह कइले भाई। देखा भाई, हम अपने बिटिया के हम बहुत प्यार से पाले ही, पोसे ही, पढ़ाई लिखाई, तू बतावता, अहिरे बहिरे बियाह कर दिए। मांगे इनसे आलू तो लइहें टमाटर। अरे यार, ऐसे नहीं बात है भाई। नहीं भाई, समझ गए हम तनी देरी में। का बात है, हमरे बाबू के लाठी के मरबे? अरे ये तो साहब, पकड़े वाला बात नहीं करत बा। चला बाबू, आवा चली। चला, भाई, चलता ही। भाई, अरे ना यार, होता है। अरे हाँ भाई। यार, कत्तई मानी ना सकी यार। चला बाबू, चला। जा बाबू, गरियावत रहा। चला बाबू, चली। चल बटुआ। अरे यार, सारे। ऐसे बोला तो मार बेइज्जत। गरियावत नहीं रहे सारे, कहा यार देखवाल, पूछत रहे कितना पढ़े यहाँ, कुछ कइ लेत है, नहीं कइ लेत है। ससुरा वो हियाँ कहा था, कुछ कही ना, पर गरियावा कहाँ? पहिल सारे तोहार जिंदगी में बियाह ना होए। जा तैं। जा, ऐसे रड़ुए मरबे। चल सारे, चल, मैं धान, धान नहीं रहा। चल, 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 नहीं तो भाई, तो कल। चल। ससुरऊ, हियाँ आए के हाँ, बहिर राम, इनके बियाह ना होए, ऐसे हम रड़ुए रहेंगे ससुरऊ। हमारे बनाओ किया होगा इनका।